सब केस लड़ब आसान है, मेहरारू के केस लड़ब आसान नाहीं। एक छौरे गाड़ी बैठा के लेके जात रहा बगैर हेलमेट के, ओका रोकेन। अरे भैया, इतना जोर से उ बिगड़ गए हमरे ऊपर, कहिस तोहार हम खींच लेब सब। और चढ़ बैठे। कही चला जा भगवती काटू, हम जाते ही, हमार ना बाप मर गया है, तुम्हें चालान काटे के परी है। तो भाई इतना कस के मारे दौरी से हमका कि हम तो चुप्पे से मूड़ी नीचे कइले हैं। हमार जौन जगह ड्यूटी लाग गए है ना, ये का बताई, इससे बढ़िया थानवा में बैठा रहत रहन किससे। बतावा, जंगले जंगले में चालान कटवावा जाता है, जब मिलता है उहे हड़का लेता है, हम अकेल पर जाइत है। और कोनो कोनो दो तीन मिला रहा तो गाँड़ फाट जाता है अपने डर के मारे कि कहूँ ऐसे ना ले रहा चाप दिए। अब चौका बर्तन करी, मेहरारू कर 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 करे रहे। हाँ। लड़कन के गोड़ हाथ दबाई, मेहरारू के गोड़ हाथ दबाई, हगाई शौचाई, स्कूल जाए लागे तो उनके टिफिन बांध के दी। और दिन भर आके हियाँ जौन है, लील गावन खान ऐसे लखा करा, ऐसे कान उतेरे, के हेलमेट ना लगाए है, के गाड़ी कागज ना सही है, अब के तेज जात है। सब दिक्कत है, दिक्कत यह है भैया, का बताई।